अरे देखो, या पड़ौना हगी मारा है, तो एका उठा के फेंक दो इसी तरह। हम जाए के पिसा के वहीं आइत गेहूँ। हटो। अरे, ये क्या चला रहे हैं मामा जी? सीधा सीट पे आइए। बच्चा, नहीं चलावे, अबे सीख रहे हैं। अरे, मरे की उम्र हो गई, अभी साइकिल नहीं आप सीख पाए हैं। नहीं चलावे लाला। तुम्हारे जैसे हमारे यहाँ पता नहीं क्या क्या कर डाले होंगे अब तक। चलो बैठो, यहाँ बैठो सीट में। लाग दे, लाग। अरे, हम सिखा रहे हैं ना आपको, बैठिए, टांग फैला के बैठिए। हाँ, हाँ, हाँ। चला बच्चा, सीखा तो वो चाहिए। हाँ, चलिए, धीरे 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 आगे बढ़ाइए, आधी आधी पैडल मार के धीरे धीरे आगे बढ़ाइए। ये सामने देखना, इधर उधर ना देखना, भिड़ाना नहीं किसी के। अच्छा। हाँ, अरे, कहाँ जा रहे हैं? सीधा सीधा ऐसे। ये देखिए, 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 सीधा सीधा रखिए। बताइए, मरने की उम्र आ गई है, साइकिल सीख रहे हैं आप। ए गधरे, अरे ब्रेक नहीं लागत यार, क्या कर रहे हो? अरे, अरे, बार बार दिखा मार डालो यार। दिखा तुमका नहीं ना, अंधरिया रहे हो। अंधरिया तुम रहे हो, तुम पीछे साइकिल चढ़ा दी। अरे, आवाज तो दिया जा रहा है आपको, हटिए, हटिए, ब्रेक नहीं लगती, वो साइकिल सीख रहा है अभी। लाग गया यार, इतनी तेज यार, तुम यार वैसे हो का एकदम? कहाँ लग गया? दिखाओ। कहाँ दिखाई लाग गया? देखो, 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 लग गया, देखो। और बदतमीजी कइ रहे हो ये। चलो, चलो, चलिए, आप साइकिल सीखिए, पड़ा रहने दीजिए, चलिए। लग गया का सही में? अउ का? खून तो नहीं कर रहा? जाओ, अब अपन काम करो जाए। चलिए, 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 आप साइकिल सीखिए, आइए, आइए। लग के उठवा तो दे। अरे, बढ़िया, चलिए। का कही रहे नहीं, पता नहीं, ऐसी ऐसी भागत ही। हम बता रहे कम चला पाए थे, लेकिन क्या, ये तो ऊंचे में लगाओ। चल। पकड़े रहो। हाँ, हाँ, चलिए। करो, कुकुर लागे। हाँ, चलिए, चलिए, चलिए। ये गाँव में आदमी, गाँव का देहाती आदमी। अरे, बोरिया को उठवाई है सीधे। अरे, हेलो, एका सीधे उठवावा है। अरे, बैठिए, आप साइकिल सीखिए। हाँ, हाँ। कहत रहो, कहत रहो, कहत रहो, अरे, अरे, यार, गिर जाई बे। ये गठरी उठाओ पहले, ये गठरी उठाओ। अरे, उठा दे इनके गठरी। देख ले, मानवता है इनके। एक तो टक्कर मारे, दूसरे जो है गठरी नहीं उठवा रहे हैं। गाँव घर मा रहत ही, गाँव घर के जो है। हमार है ना, तुम गठरी उठवा। हाँ। इनका घर तक छोड़ दे। कह का? इनका। इनका कहाँ घर था? इनका घर तो ऐसी। हाँ, इसी जैसे घूम के दे, उसी ने कुकुर क्या ना बनाओ हमका? कुकुर कटहा है उनके द्वारे। कहाँ कुकुर? यहाँ कहाँ कुकुर? हाँ, है कुकुर कटहा, तुम कहाँ जानो? कुछ नहीं। चलो, कुकुर कटहा है, ऐसे छोड़, भैया, तुम जाओ। अरे, उठा ले, उठा ले। ऐसी उठवावा, नौटंकी ना बताओ हमका तुम। नहीं, अबे तुम हमका जानत ही नहीं। अबे तुम्हें लाग कर आई है। सही होई का? सही कहाँ होई का? अरे, देख, नहीं रहा देख, का? दिखा दे। हैं? अबे थोड़ी देर बैठ जाओ। थोड़ी देर बैठ के रगड़ लियो। तो रगड़ लियो, फिर हमार। थोड़ी देर बैठ के रगड़ लियो। ए, हैं? एका उठवावे। यो ना होई। उठवा दे। चलो, अच्छा, पकड़ो। उठा दीजिए, तुम्हारे गांव मोहल्ले का काम है। आओ। तुम अंग्रेजी बहुत पढ़ी रहे हो। अरे, तुम ये बोरिया उठाए, अंग्रेजी और इंग्लिश, संस्कृत सब ढूंढ रहे हो। लाग गा जो है इतनी तेज। हाँ, लाग गा, तुम्हें गलती लाग गा, तुम्हें को वो कर दिन का तुम्हें। चलो उठाओ। का उठवाई? बोरिया अउ का उठवाई हो? अब धरो। लाओ को ले। हाँ, ये पता का पाथर है का भरे हो हमार? ए, दादा ताकत लगाई हो। ताकत सब लई डारे हो तुम हमार। हाँ, और ले। हाँ, चला लसर पसर बांधे, दूधी पसर, चलो। जाओ। देखो, चला उधार मांगा तो का धरे? चल रहा का, बाजारो जा रहा का? अउ नहीं तो का? वो चलवाइए हैं, चलेगा। तो चलो ना, को मना कीन है का तुमका? तुम जाओ, ऐसा करो, तुम घर जाओ, हम इनके साथ वो जाए, मूस मार दवाई ला, बप्पा मंगाए। साइकिल चला के नहीं जाना फिर। साइकिल तो ऐसे ले जा रहे हैं। कैंची चला के चले जाना। हाँ, तुमका दे दे, तुम चिल्लाइए, उनके मार के ला, ठीक है? जाओ, आप कैंची चला के चले जाना। हाँ, ठीक। अरे, बतावा, चिल्लावा का तुम ध्यान नहीं दीनो। कहाँ जा रहे हो? तुमका देखा नहीं रहा का? अंदर ही हो का? ये गठरी लादे हैं गेहूं, हैं? आटा पिसावे जा रहे हैं। यार, तुम तो हर बात में ऐठा तो लड़ाते हो। ऐठा वाले में कौन बात है? अउ का? आटा पिसावे जा रहे ना, उ का? लाग का? बर्फ ले, थोड़ी रगड़। बर्फ रगड़ी हो? नहीं, थोड़ा सा वो मिल ठंडी पड़ रही, बर्फ रगड़ी हो हमारे। अरे तो का बताई? बहुत बड़े डॉक्टर बने हो। तो नीक का बात कहा, तुमका वो खराब लाग रहा। खराब लागत है। बता रहे हो हमका तुम रास्ता जो है, सारे पेल दी रहो साइकिल। हैं? बताओ सारे, हम हैंडल पर टंगी गए ना है। एक तो ये रास्ता जो है यहाँ नहीं ठीक। का हो? अरे, अब लाद ही रहे इतना एक घर में। मारे में लागी। खाते नहीं का? खाते हो खाई तो। तहन तो ये इतना पोजीशन कम से कम घर का, तुम्हारे घर का काम को करे, हम करबे का? चल नहीं पाई, तो इतना एक धर दे है। का बताई? अरे साहब! अरे, अरे, अरे। कहाँ साहब? कहाँ साहब? आगे थे साहब। अच्छा, अच्छा। कहाँ साहब? वो ये हटाओ, वो जा रहा। कहाँ? अरे तुम सही में आंधरी हो, वो जा रहा, देखे, पूँछ नहीं दिखा रही। हुआँ ना जाने फाड़ गए, तुम खाए दौड़ा ले बिन। नागिन आए हमका लागत है। ए, ए झल्लर। ऐसा यार झूठी बोला तो कहाँ साँप देखो, देखो, देखो। यहाँ कहाँ साँप हो? अब मोखर बजाई का तुमका, मोखर बजा के दिखाई, लूलू। अच्छा। वो देखो, वो देखो। हमका तो यहाँ कहूँ नहीं देखा रहा साँप। अरे यार। यार तुम हमका ऐसा लूल कीन्हे हो, जाके दई हुआँ पेल लेव, दोबारा हियाँ हाथ से बताओ, यो जो है चोट लाग गए, कितनी भयानक। ये बता तुमका, वो कीन का गलत कीन का तुम्हें सर? गलत करीबे भव। अब साँप वही फिर चीर खा तो। अच्छा। खा। ये देखो, साँप, सही में, सही में साँप। ये नीचे घुसा। वो देखो, वो देखो, वो देखो। वो देखो, जीभ निकल बाहर। कहाँ? अरे, ये ईंटा के नीचे देखो यार। अबे, तुम यार चूतिया ना बनाओ हमका यार। केचुल दिखा रहे कि नहीं दिखा रहे? केचुल। हाँ यार, ये केचुल ही है, केचुल, केचुल दिखा रहे थे, अब केचुल कहाँ से निकल आई? अरे तो साँप कहाँ है, केचुल ही आए? अरे साँप, केचुल छोड़ा दगा है यार। केचुल का साँप बता रहे हो तुम। केचुल छोड़ा दगा है। ये लागे छोड़ इसका है। हाँ, ये ठीक छोड़ इसे। हाँ, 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 हाँ। ये देखो, देखो। ऐसा यार तुम वाकई में जो है। उठा, हम तो अपने जीवन में नहीं देखा इतना बड़ा साँप यार। चला यार। हाँ? हमका चूतिया बनावत होइगा। और निकरी केचुल साँप। ये तो बहुत जानियन कितने बड़े जो हैं अभी हो। बतावत कि हम बड़े भारी जो हैं धन्ना सेठ हैं। अरे धन्ना सेठ वाली कौन बात है? साँप हुआ है। एक ठे केचुल। चलो, तुमका नहीं मालूम, हमका का करेंगे? ये गठरी उठवाई हो? उठा ले यार, एक तो हमारा साइकिल टूट रहे, तुम्हारे चक्कर में टूट रहे। टूट डारे, हमारा हाथ देखो, का पोजीशन हुई गया हाथे के री। अरे बच गया, फाड़ घाट तो, जान बची गई तुम्हारी। यार नहीं बात है। तो एक हाथ तो काम नहीं कर रहा हमारा। अरे यार, इतना वजन ले तो। अरे तुम यार, तुम जाओ, वहाँ साइकिल से जाओ, तुम परे रहो, हैं? ए, काहे लेके चल? ऐसे तुम जा नहीं सकत हो। गठरी उठाओ पहले। हम जब साथे चल रहे तो फिर काहे के मारे जो है वो करो? हमार मिट्टी तेल में पड़ा है, समझो? तेल ऊपर आ। हम वो ढरक ही रहा है। चलो। चलो उठाओ, अच्छा। हाँ, बैठ जाओ सही से, सही बैठो। सही से बैठो। हाँ। चलो। ता ले लिया यार, काहे लेके घर में आओ, कहूँ नहीं ना कहा। हाँ। पकड़े रहे हो। अब मुँह भरा ना गिरे हो, रुक जाओ। हाँ, पकड़े रहे हो, हैं? चलो। यार, तुम्हारा दिन खराब हो, जाओ। चलो, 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 आगे बढ़ जाओ। तो साइकिल तो उठाई हो। अरे, उठा रहे हैं तो साइकिल उठाई हो का यार? चलो, अच्छा। साइकिल उठाई हो, साइकिल। यहाँ आटा ना होइगा, यहाँ होइगा हमका। हाँ, एक चक्कर में पड़ गए सवेरे सवेरे। सांप हुआ है? देखो, सांप हुआ है? के मोटाई सवार कैंची चला रहा। देख जानो, लियो। सांप बहुत बड़ा सांप रहा। अरे चुप्पा बैठो, सांप रहा। हाँ। सवेरे कहूँ सांप निकलत है। का, कब निकल? रात के केचुल लियाए परी होई। अरे। हैं? उठा ना लीन हो। को देख, पहले को देख। पहले हम देख। कहाँ देखो? हैं? कैसे दौड़ के आई, पहले बताओ। कैसे? हमरी कैसे? हैं? हमरी कैसे? हाँ। उठा न लीन हो, आधे बता आधी लीन जाई, आधी आधी। आधी आधी? हाँ। अच्छा। हाँ। हम कहते उठा न लीन हो, बता दीन। कैसे न उठा ले? बहुत गजब होई जाई बात। अरे, अच्छा, जो गजब हो जाए, आधी तुम ले आओ, आधी हम ले आओ। अच्छा। हम पहले दीख। हम दीख पहले। तुम कैसे पहले दीखो? कैसे उड़ के आई, पहले बताओ। अच्छा। कैसी दौड़ के आई? ऐसी ते आई कि वैसी ते आई? चाहे जैसी ते आई होए, हाँ? हम यो नहीं जानते। रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ। ले, ले लो, ले लो, ले लो, ले लो, ले लो। अरे यार। अकेले छोड़ी भाग जाइयो। अकेले आधी लो, आधी लो। अकेले छोड़ी भाग जाइयो। आधी लो। अरे ना का। हाँ। 5-5 के कराओ चला है बाजार में। का इसके का जलेबी खाई हो का? वो का हम खाए पिए के ना होई। हाँ? देखा तो हम है। 10 की जलेबी ले लो, बढ़िया खाए पिए। हैं? हाँ। जलेबी खाई हो? वो का? देखा हम है। चलो, मिले है तो भगवान दीन है तो। भैया, आधी लेगो, तुम ले लो। यार, तुम छुट्टी आदमी हो का? आधी ले लो। आधी का करी बे? भर ले। अच्छा, तुम खुदे भर लो, पूरी भर लो। रुक जाओ, जाए ना बता दिया, गठरी को उठाओ। यार, गठरी तुम्हारी है रे भैया। ला यार। इसका साइकिल खड़ी करो। बड़े नीक आदमी मिले हो। तुम खुदे नीक मिलो सवेरे सवेरे हमका। का? तुम बहुत गलत काम करी रहे हो हमारे साथ। थक गए और बस इसलिए हम ना जाब, हम थोड़ी देर बाद जीबे। थक गए। क्या यार? हमरे बगल में रहा तो यार, कम से कम थोड़ी सी यकीन करो। का करी बताओ? का बात तुम बार बार गिर जा रहे हो गठरी लेके? हम गिर जा रहे, तुम गिरा रहे हो हमका। कैसे गिरा रहे? और का? फिर वही बात करो यार। हैं? हैं? का बात की? बेमतलब वाली बात। बेमतलब वाली बात? हाँ। वहाँ साइकिल में गिरायो? हाँ। दोबारा यहाँ सांप देखावे में गिरायो? सांप को आवा रहा, सांप तो बतावा, सांप को सांप दिखाई देगा? यार, ऐसा करो। ले, रखियो उनका। लेकिन नहीं, पूरी पूरे नहीं मिली है, तो दो पूरी रख ले, लप्पा दे। चल के जलेबी ले ली हो चले। हाँ। जलेबी खा ले कोई। चाहे तुम रखो, चाहे हम रखे, जलेबी खाई दे, आधा आधा कुछ हो जाए। वो तो ईमानदारी की बात है, रखी लो तुम। रखे दे। या तो कौनो बात नहीं ना। अब का? चलो। चलो यार। यार, थक गए ना। जवान आदमी हो, कब न हुआ। लाओ, तुम पाए हम दाबे, तुम हमार दाबे। थक गए ना यार। हैं? हाँ। तो हमार दाबे, हम तुम्हारा दाबे। हमार कोऊ नहीं दाब पावा, टेढ़ी हुई गए पाए। टेढ़। आज वहाँ पाए दबे होती ना, हाँ। टेढ़ी ना होती। जा जो यार, बकुला चल। जाओ, चल, चल, राम राम चल। हैं? अरे, राम जा। अरे, 10 किलो खवाई को लाओ। हाँ, हूँ, मिलो। लाओ, अच्छा, 10 किलो। पिपरवा तरे आओ। हैं? पिपरवा तरे आओ। पिपरवा तरे कैसे गठरी दिखाओ? हैं? गठरी। पिपरवा तरे आओ भैया। हैं? हाँ, चल ना। सुनो, ए। हाँ, अरे, चड्ढी ना खींचा। हाँ। लो, चल लो। अच्छा, हम गठरी उठा के तुमका हुआँ मिलबे। कहाँ? हुआँ, आगे। पिपरवा तरे। वहाँ आगे का? पिपरवा तरे यार, दुकानवा के पास। अरे यार, चलो, जो है। हाँ। चलो। जाओ। चलो। चलो, अब चली हो, हमको पड़ी में, हम अरे, चलो यार, हम जानी तुम भाग जी हो। भागे के नहीं, नहीं, तुम भागे के डर, भाग पैसा तुम दे लो। 10 के नोट लेके। लो, लो। लाओ, लाओ, हाँ। लाओ। खवावे के पड़ी, ऐसा ना सोचे लाओ, लाओ कर रहे हो। फिर काहे मारे दे रहे हो? हाँ, तो चलो, तुमके जो कहे, भागे वाली बात करो, भागे बना, चलो। हनुमान हटिया चोर थोड़ो है। तो पता है कितने बड़े ईमानदार हो। हाँ। चलो, अच्छा, ठीक है। ये सामने देख। हाँ, तो? लड़कवा छेदी। छेदी, हाँ। अमरूद वहाँ बेच रहा का? हैं? अमरूद वहाँ बेच अरे, तो बढ़िया यार, अमरूद लावा यार। और चला जाए। हाँ। ये काम हो ही सकता है। हाँ। यार, ये 10 रुपये में, 10 रुपये ले लेते ना। अरे, पैसा धरो। हाँ। पैसा के कौनो बात है नहीं। हाँ। तो क्या काली भारा है बियाओ? हाँ। अरे। पार्टी नहीं जाए। और का? और समझ गया। है ना? हाँ। चलो। हाँ।